अब चला। कहो बनवारी बेटवा, तोहार सड़वाइनियो चलिहैं सथवा का? और का फूफा, काहे चलिहैं ना सड़वाइन? अरे सड़वाइन हमरे घरे रहथिन। अरे बेटवा, कैसे चला जाए हो? दुइये ठी साइकिल बा। अब आवत के तो चारे जने रहागा, दो दो जने बैठ गवागा के साइकिल पे चलावागा। अब जात के कैसे चला जाए हो? अब तो छह मनई होई गवागा। हाँ यार फूफा, वैसे बतिया तो सही कहत हा। अरे बनवारी भैया, तोहे सब झूठा ही टेंशन लियत हा। देखा, हम सड़वाइन का बैठाई ली और तू भौजी के बैठाई लिया जाना, और लइके निकल चला जाए। बाकी छेदी काका और फूफा ये सब पैदरे चलावे। सही कहत है कि ना हो छेदी काका, हैं? सारे सुखवा, सरऊ पैदर जाब हम। सारे तै काहे ना जाती पैदर? हमें सारे कहत है, सारे इतना दूर जाए के बा 5 कोस, और सारे पैदर जाब हम। अरे फूफा, हम तो यहाँ एक ठी प्लान बतावत रहन बस। अबे सारे सुखा, उतना दूर ये सब पैदर थोड़ो जाए पइहैं। अबे लंबा रास्ता बा सारे, 4-5 कोस कम ना हुआ था, उतना दूर ये सब थोड़ो चल पइहैं। एक तो बूढ़ पुरानिया आदमी, ऊपर से इतना जोर ठंडी पड़त बा। कहूँ राही जो ठंडी वंडी लाग जाए तो वहीं निपुर जइहैं दोनों जने। अरे बनवारी बेटवा, हमें मरे के शौक ना लागी बा जान्या, पैदर वैदर हम ना जाब। हम साइकिल से आए हैं, ये साइकिल से जाबो करब जान्या। अरे फूफा, काम डाउन, काम डाउन राजू, काहे गुस्सात हा? हम तुहे पैदरे थोड़ा भेजब राजू। अरे बनवारी बेटवा, तो बतावा हो कैसे एडजस्ट होए? अब सवारी है छह ठी और साइकिल बा दुइये, कैसे होए भैया अब? छह सवारी, दुई साइकिल, छह दुई आठ, आठ एक नौ, नौ मा से तीन गइन छह और छह मा से तीन गइन तीन। हाँ? बनवारी बेटवा, कौनो दिमाग लगावा हो। तीन एकन्नम तीन, तीन दूनी छह। हाँ। आई गा प्लान। देखा, एक साइकिल पे तीन जने होइ जावा जाए और एक साइकिल पे तीन जने। तीन तीन कितना होइ जाए? तीन तीन तो छह होइ जाए। हाँ, तो फूफा, होइ गया फिर। देखा फूफा, तू, सुखे और छेदी काका एक साइकिल पे होइ जा और एक साइकिल पे हम, सड़वाइन और चुलबुला क माई होइ जाए। अरे बेटवा, तीन तीन मनई बैठिए तो हमार साइकिलिया पचक जाए बेटवा। अरे फूफा, कुछ ना होए साइकिलिया, साइकिलिया मनई थोड़ा है। अरे लोहे का साइकिल, साइकिलिया में कुछ ना होए। अरे भैया, दू दू मनई बैठाई के, के चलाए साइकिलिया? अबे सुखवा, तई चलउबी और के सारे। अरे तहिन तो है एक ठी जवान हिया। और का ये सब बूढ़ पुरनिया मनई चलइहैं साइकिल सारे? अरे भैया, हम ना चलाए पाउब दू दू मनई बैठाई के। अरे सुखिया भैया, हम कहत हई भैया, चला जाने। चला, अब घरे पहुँचते तो ही तो हम गोभी के पकौड़ी बनाउब जाने। गोभी के पकौड़ी? अरे फुरे भौजी कहतिया, फुरे? हाँ, हाँ, सुखिया भैया फुरे। अरे तू गोभी पकौड़ी हो तो खाए ना होबा। ये सब वीआईपी इतना बेस्ट पकौड़ी बनाउब ना कि खात खात तू अंगुरी चाट लेबा अपन। अरे भौजी, तब हम दुई मनई का 20 मनई के बैठाई चलाई लेब साइकिल। अरे चुलबुला क माई, तही त और झूठ है, पकौड़ी सकौड़ी के टिटिम्मा लगावे लागिस। देखत यह बेसन वसन कितना महंगा बा, रिफाइंड उफाइंड कितनी महंगी होइ गई बा। पकौड़ी खमइहैं गोभी का उहो। अरे चला चुलबुला पापा, अब देर ना करा जाए ना। हाँ, हाँ, चला, चला जीजा। चला हो फूफा, अब तू का मुँह लटकाए खड़ा है? अरे बेटवा, गोभिया वाली पकौड़िया हमहू खवाए दिहा। अरे फूफा, तू तो रिश्तेदार हुआ हमार, तू का बा गोभी का गोबरे के पकौड़ी तुम्हें बना के खवाए दिया। का? गोबरे के पकौड़ी? अरे गोबरे के ना फूफा, गोभी के पकौड़ी, गोभी के पकौड़ी। अरे फूफा, तो का बनाए पकौड़िया खाओ, काहे चिंता करता है? अरे दुलहिन, गोभी के पकौड़ी के नाम तो हम जिंदगी में पहली बार सुनत हई। अरे आज खवाए दिहु दुलहिन तो देख लिया कैसे होत गोभी पकौड़ी। हाँ, हाँ, फूफा, खवाए दे तू का। चलो, चलो, सबका खवाओ गोभी के पकौड़ी। हाँ, तो चला हो, अब निखरा जाए। आवा, आवा, बैठा हो फूफा, बैठा हो छेदी काका। के बेटा, हम तो पीछे बैठब। आवा हो फूफा, तू अगवा बैठा फिर। आवा हो सड़वाइन, तू बैठा आगे, चुलबुला क माई तो पीछे बैठ। हाँ, हाँ, जीजा, बैठा तू, बैठा तू। चुलबुला क माई तो बैठी है सही से। हाँ, हाँ, हम बैठी है। चला, चला। आ, तनी संभार के बैठी रही मटको, तोहरे दिक्कत बा, नाहीं पता चले कहूँ हच्चा उच्चा लागे उल्ट के बरा नीचे। अरे हम बैठी है सही से, हम गिरब ना, चला। हाँ, तो चल बे सुखवा। आ सारे सुखवा, पादी मारिस रे सारे। अरे का भवा रे सुखवा, सारे इतना पकौड़ी खाइस तब सारे ना चला पावत है साइकिल। अरे भैया, दू दू मनई बैठा है आगे पीछे, मारत तो है पैडिलिया, घुसुकती ना है ना साइकिलिया। और जोर लगा सारे, अब घुसके काहे ना? हाँ, जोर लगा के सुखे बेटवा, जोर लगा के, हाँ, ऐसा। चल सुखे बेटवा, जोर लगा के। लगा के। ऐसा। अरे मोरी मैया, हालत डाउन होइ गया भाई। दू दू मेहरारू बैठाए है भाई। अरे मोरी मैया, पैडिल मारत मारत गोड़वा झांझर होइ गया। ये मटकी अकेले भाई चार मेहरारू बराबर बा। जान लिया पांच मेहरारू बैठाए चलावत है। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, तेल निकल गया हमार। अरे मोरी मैया। हाँ, चले रहा बेटा, चले रहा। दीदी, दीदी, अगवा बाजार आए वाली बा। आ होटले बुके ना, अब डायरेक्ट घरे जाए रुके। अरे, इतना जोर के ठंडी पड़े लाग, कुछ रजाई गद्दा खरीदबा कि वैसे चलता है? हाँ जीजा, ये बजरिया में नई नई डिजाइन के बढ़िया बढ़िया रजाई या कंबल आई बाटे। बहुत सस्ता मिल जात है ये जाने जीजा, यही ले लिया जाने। हाँ, ये बाजारी में क्या साइकिल? ए सुखे भैया, बजरिया में साइकिल ले रोक दे भैया गवा। ठीक है, ठीक है भौजी। बाजार करिहैं इनके दुइनो जनी, चलिहैं शॉपिंग करे और हमार भट्ठा बैठावे। अरे हो, अगवा तो बहुत बड़ी बाजार लागी बा हो। अरे ठंडी तो जम के होई लाग। रजाई वजाई लिए भाई जरूरी बा। चली थी भाई, अब्बा देखी कौनो सस्ती मिल जाए रजाई वजाई तो भाई ले लिए। हाँ, आ गया, आ गया बजरिया। हाँ, वही एक बार रोका जीजा, वही एक बार। रोका थाई, रोका थाई। डिस ब्रेक नाई लागी बा कि तुरंत मार दिया रुक जाए। हाँ, हाँ, वही एक बार रोका, वही एक बार रोका। चलो रजाई गद्दा कुछ खरीद लिया जाए। आ जाओ भैया, आ जाओ, ले लो, मध्य में लग गया है, मध्य में। देख बहिनी, कमरा सही लागत बा। हाँ दीदी, गुलगुल तो लागत बा बहुत। अरे बहिनी, कमरा रोई के तो गुलगुल ना रहे और का रहे। क्वालिटी देख, क्वालिटी चेक कर। अरे मैडम, चेक कर लिया, बढ़िया चेक कर लिया, एक नंबर के माल है, नेपाल के माल है मैडम जी, नेपाल का है। नेपाल के रजाई है भैया? हाँ हाँ मैडम जी, मैं नेपाल से आया हूँ यहाँ बेचने, दाम भी एकदम सस्ता लगाया हूँ। कहो नेपाली भैया, ई रजाई वजाई का रेट लगाए है? अरे भैया, रेट तो बाद में लगाए दे, पहले पसंद करा कौन चाही तुम्हें। अरे पहले देखा भैया, तुम तो खड़ा होइके बस टुकुर टुकुर ताकत हा। कौन चीज लेक होए पहले पसंद करा भैया, अबे दाम लगाए दिया बढ़िया। अरे हम ताकत ना है टुकुर टुकुर, हमार मेहरारू हुआ है, या पसंद कर दिया। अरे चुलबुला माई, कौनो पसंद करिस कि ना रे? हाँ, हाँ, देखत हई, देखत हई, हमरे सब क्वालिटी चेक करत हई। हाँ, क्वालिटी वालिटी नीक के चेक कर ले रे चुलबुला माई। नाहीं तो इन्हन सारे हेरे मिलिहैं ना, निकल जइहैं नेपाल अपने घरे। अरे भैया, क्वालिटी एक नंबर का है, क्वालिटी में कौनो कॉम्प्रोमाइज नहीं ना। दीदी, यही वाला कम्बल वाला ले लिया जानी, यह वाला हमें नीक लागत बा। कौनो पसंद भा हो सड़वाइन? हाँ जीजा, यह एक ठे नीक लागत बा हमें। हाँ नेपाली, कै रुपया के बा हो ई कम्बलवा? ये वाला कम्बल भैया आपको पड़ जाएगा 5000 में। हाँ, 5000 के कम्मर आ सारे ई। अरे इंडिया में आए के चूतिया बनावत आ हमरे सबका। अरे भैया, 5000 के कम्मर? हाँ मैडम जी, ये कम्बल आप और कहीं खरीदने जाएंगी तो 10,000 से कम नहीं मिलेगा। अरे तू हमरे सबका नौसखिया समझे है, हाँ? हैं? जैसे सारे हम आज तक कम्मरे नहीं खरीदे है, ये? ऐसे कम्मर सारे पर साल हम 500 रुपया में लइ गा है। आ सारे अब तू 5000 बतावत है। अरे भैया, 500 में तो आज चड्ढी ना मिले, तू कहता कम्मर मिल जाए। लिए खोए लिया ना, जा भागा। सारे, इतना महंगा कम्मर लिया हम, हमें सारे पागल कुकुर काटे बा। चल, चल बुआ माई, चल दूसर दुकान देखा जाए, बहुत दुकान मिल जाई। हाँ, चला, चल बुआ पप्पा, दूसरे जगह देखा जाए। कम्मर रजाई, कम्मर रजाई, कम्मर रजाई, कम्मर रजाई, कम्मर रजाई, कम्मर रजाई, कम्मर रजाई। अरे हम तो कहत हई सारे तो यहीं लागे तत्काले मरी जा। हाँ भैया, ई सारे यहीं मरी जा, अब हम एक एक कुल कमरा उमरा लेके भागी जाई। ए, क्या कहत हमारे का? सारे अबहीं तो कहत है अपना कम्मर जाई, कम्मर जाई। अरे भैया, मैं कम्मर और रजाई बेच रहा हूँ, कम्मर रजाई। अच्छा, अच्छा, कम्मर रजाई बेचता। हम तो कई सारे कहता कम्मर जाई। हाँ, तो क्या चाहिए आप लोग को? भैया, बढ़िया बढ़िया क्वालिटी वाला रजाई और कम्मर देखावा जाने, जौने के ओढ़े के बाद ठंडी वंडी एकदम गुपुट हो जाए, एकदम से लगबे ना करे। हाँ तो मैडम, ये देखिए, ये निकाल के रखा है अभी, अभी ये दो ही पीस बचा है, इसका बाकी लॉट सब खत्म हो गया। ये कंबल इंग्लैंड वाला है जानियो। इंग्लैंड वाला कम्मल है? अरे देखा तो दीदी चेक कई के। इंग्लैंड के कम्मर? वैसे कम्मरवा तो नीक लागत बा। ए, ई कम्मर बहुत बिकता, बहुत तेज। वो तो कहा तो सब पहले आ गया, नहीं तब यहाँ दुनिया बिकाई जात। अरे भैया, कितने के बा ई कम्मरवा? देखिए मैडम जी, वैसे तो इसका रेट है 15,000 रुपया, लेकिन मैडम आपको देख के मैं इसको आपको दे रहा हूँ 5 ही हजार में, 5000 में ले जाइए। अरे मोरी माई, इहो भैया काटा इतना महंगा बतावत बा। अरे लेकिन बहिनी, तब्बो 10,000 कम कई देस रे, हमार चेहरा देख के। हाँ मैडम, आपका चेहरा देख के मैं इतना डिस्काउंट दे दिया हूँ, नहीं तो 15,000 से कम एक पैसा नहीं लेता हूँ। ऐसा वैसा माल नहीं है, ये कंबल इंग्लैंड से मंगवाया गया है। सारे इंग्लैंड पाकिस्तान वाला कंबल हमरे सबका ना खरीदे के बा। अरे अपने इंडिया के कौनो कम्मर रजाई हुए तो बतावा। हाँ भैया, तू बहुत महंगा बतावत हा, कौनो और हो बढ़िया तो दिखावा। अच्छा ठीक है, ठीक है, मैं दिखा रहा हूँ एक रजाई आप सबको। हाँ, रजाई दिखाओ, रजाई। ये देखिए, ये देखिए, ये जयपुरी रजाई, एकरे आगे ठंडी टिकिन नहीं पाई। हाँ, ये रजइया तो बढ़िया लागत ही है। हाँ भैया, ला दिखाओ तो दिखाओ। हाँ, लिया, देखा, देखा। हाँ, तो बहिनी, तो रजइया बहुत अच्छी लागत बा। हाँ दीदी, ये डिजाइनियो केतना नीक लागत बा पूरा। अरे हम तो कहते दीदी, यह वाला ले लिया जानी, यह वाली रजइया खरीद लिया। हाँ, हाँ, रुक बहिनी, तू एक देख ले, बढ़िया से चेक कर ले। हाँ, चेक कर लो मैडम, चेक कर लिया बढ़िया से, जैसे चेक करे कोई चेक कर लिया। अरे जयपुरी रजाई है, जयपुरी। अरे, ई तो रजइया बहुत नीक बा, अब ये ले लिया जाए। हाँ दीदी, ये वाली रजइया खरीद लिया। जा, ये वाली रजाई खरीदा जा ना। हाँ चुन्नूलाल पप्पा, ये रजाई खरीद लिया, बहुत बढ़िया भाई, क्वालिटी भी एक नंबर के बा और बढ़िया दिखाई में लागत बा, कितना नीक। हाँ तो ले लिया, यह ले लिया फिर। कितने के बा हो, का रेट बा एके? भैया, ई फेमस रजाई बा, जयपुरी रजाई के नाव बा, ज्यादा महंगी ना है ना, वैसे हमरे खिया सस्ते में दे दिया था, हम तुम्हें दे दिया 15,000 बस। 15,000? बे सारे, 5,000, 10,000, 15,000 से नीचे सारे कौनो सामान नाहीं रखे हा तू? अरे भैया, ई फेमस रजाई आ, जयपुरी रजाई। सारे जयपुरी हुए चाहे रामपुरी हुए, बड़े से मतलब बा, कौनो देखावना ना देखावे बा हमें। तो सस्ते में हुए 100-150 में तो देखावा, इतना महंगा रजाई खरीदे के हमारा औकात नाहीं ना। अरे भैया, 100-150 वाला जमाना चला गा, 100-150 में यहाँ चड्ढी नाहीं मिलत बा, तुम्हें रजाई परी बा। और चुलबुला क माई रजाई फजाई, चल भाई धाने क पैरा बढ़िया बिछाई ले जे मोटा, हाँ? ठंडी वंडी लागे ना, रजाई गद्दा के झंझट खतम। ए, ससुर इतना महंगा के खरीद पाए रजाई गद्दा? 1000-1500 हुए तो चल जाए, सरऊ बतावत है 10,000, 15,000।